कॉलर छोड़ दे, 35 साल का दोस्ती जान ला, दुश्मनी में ना बदला। अरे तो ऐसा दोस्ती भाड़ में जाए, समझे कि नहीं तू? अब है, हम ऊपर कर दे। होश में रहा, जिससे तो बताए देत ही। का भाई करता दू जने आए तू? अरे तो इनका समझाइ ले, हमरे मेहरारू ले जा, ले जा, दुपहरिया में खिरमिंजी खवइहैं। हम कहा त ये नहीं समझावे चला है, का पे मेहरारू समझाए को। नहीं तो खिरमिंजी खिया कोनो समय होत का, दुपहरी न जाए, संझक जाई। आवा राजा मिलके करी गेहूं के कटनिया, आवा राजा मिलके करी गेहूं के कटनिया, होत बाटे बदरा लागी बरसेला पनिया, होत बाटे बदरा लागी बरसेला पनिया, काम करत की भीगे हमरो जवनिया। अपना परदेस में मजा खूब लेत बटा, हमका हो घरवा राजा हो दुख देत बटा, हमरा के राजा घरवा हो दुख देत बटा। कटहर हो छीलत के बहे खूब दुधवा, कटहर हो छीलत के बहे खूब। हेलो। का करता है? कटहर छीलत ही। हेलो, हेलो। ई बतावा, कौनो काम परे तोहरे लगे फोन करी, तू कैसे बोलत ह? कैसे का बोलत ही? इतना मया के तोहरे लगे हम फोन करत, का कहता कटहर छीलत ही? हाँ, कहे है। तनिक ढंग से बोला करा, ठीक है कि नहीं? केथा के ढंग के बोली, मतलब दुपहरी में लड़ाई में तो काम मिल गया है क्या अब हम? आय? नाहीं, हमरे लड़े के मन नाहीं ना। तब फिर का कहती है ढंग के बोला करा? ए, जब हम भैया कटहर छीलत है, तब बताओ कटहर छीलत ही। अच्छा, तू सही सही कटहर छीलता है? नहीं, तोका का लगता है? हाँ, तो वैसे तनी ढंग से बताइ देता कि हम, हाँ, कटहर छीलत ही। नहीं, तोका का बताए कि हम बड़हर छीलत ही? ए, ये तो हम कहे हम कटहर छीलत ही। हम सोचे तू गुस्सा में कहता कटहर छीलत ही। अच्छा। अच्छा, ई बतावा का होए कटहरवा ई? तोरे दीदी मंगाए हैं। केथा बिना? सेरकम डइहैं। तो सेरकम डाले का है तो वैसे लगे होता, देखा छील उल के लेके जाता है फिर। अरे छील के दे देता ही, उनका सिर्फ डलाइन डाले के रहे। अब लइ जाब वैसे दे देब, छीलिहैं। झुराई जे तब तक के, ठीक है कि ना, दूसर दे का डाल दे घरे जौन सेरका है। अरे तो हम तुरंत जा पहुँचाई जाब की। अच्छा, कहत ही आज बहुत गर्मी है। गर्मी है तो का करी, एसी लगवाई दी? एसी जिन लगवावा, आज माजा पिए के मन कहता, जा ले आवा। ओहो, माजा पिए। तोहरे माई बाबू पूरी जिंदगी सुराही के पानी बिताए गहन पियत पियत, आ तोहका माजा चाही? हाँ, तो माजा बनत केथा बिना, पिए बिना तो। हाँ, तो पिए बिना बनत है, तो इस तरह दुपहरिया में माजा ना पिया जात। तो का रात में पिया जात माजा का? इतना घाम है, हम घाम में माजा लावा जाब ना, ठीक है कि ना? तोका बड़ी माजा पिया लाग गया है। तू और कबो हमरे काम के सुने हा का? आजे सुनबे, ना कहीं तोसे हम नहीं, अपना गोरा, हम घामो में जाई करिया हो जाई। नहीं, बहुत करिया हो जाता घामो में जाए के तू, कि वैसे बहुत गोरा है। तू तो लखत यह कहत ही, हम घामो में जाए जाए करिया हो जाए, ताकि हमका लखे न, केउ देखे न हमका। तो कब के वैसे न देखे, ठीक है कि ना, इतना नीक ना बाटे तू। हाँ, वो चक्कर ना रहा। कि तो हमारा नसीब खराब रही, जौन तोहका देख के चली आए ही। अरे, ऐसे ना आई गयो तू, ठीक है? चला, घामे में झाप ना हम। ओ पुरबाहिन, ये बताओ तू कहाँ जाती है? टोक दे है। का तू अच्छा काम करे जात रहू का जौन टोक दिन? और को? कहाँ जात या पूछत ही? जित्ते खिए जात ही, और कहाँ जाबै? ई बतावा, इतना मेकअप कई दुपहरिया में तू जात या जित्ते के दिखावे का? काहे के ना जाई? तोहका का कौनो काम सुनबा ना, तो हमका जाए के परबे करे। अरे, तो हम तोहे नौकर थोड़ी जौन तोहे काम सुनत रहब। तो का करे, पूछते ही है हमका, जहाँ जाते हमका जाए दे। अब लोक उक लाग जाए ना, जित्ते कह दू ग्लूकोसो चढ़वाए देई, हमरे लगे आऊ जिन तू। हाँ, तोहरे लगे ना अब चढ़वाइन देई हैं। जौन दुपहरिया में घूमत रहत हू, पढ़बू तो पता लागे तो जित्ते काम ना देई हैं। ए, नहीं कामे देई, तू कामे ना, वैसे भी कहाँ कामे आवत है। तो जा, चली जाओ, नहीं लगा, आऊ जिन लौट के तू समझू। जात है ये यही, काहे ना आऊ, मार मर्जी करे आऊ, नहीं ना आऊ, तोसी का? तू जहाँ जाता है, जा आपन। तह बहुत जमी है जित्ते से। तहन ना जमी है का? कौन काम है? चाहे जौन काम हो तोसी का? इनका बताई दी कौन काम है। जहाँ जाता है जा, हमका जाए दे। का करत हो दीदी? घास ढाँकत ही हो। कहते छोटकऊ ना आई हन का? अहाँ तो। का करत है? कटहर छोलत हूँ। अरे दीदी, सही से बोल तू। सही से बोलत ही बहिनी, तोहरे विश्वास ना, जा देख लूँ, चौतरफ बैठा हैं। ई बाटेन? हाँ। का करता है छोटकऊ? कटहर काटत ही। ये तो हम देखते ही यही। तो भौजी, कैसे चली बड़ी दोपहरिया में? कहत ही दुकान पे जाबा। ए, कौन काम हुआ है, बतावा? का कहत है ना, हमार खिरबिंजी खाए मन कहत बा, बहुत दिन से, जाते ले आउते। ए भौजी, तू ये दोपहरिया में बढ़िया खीरा मंगाए के सलाद खा, तो खिरबिंजी खाबू? नाहीं, खिरबिंजी न खाए के मन कहत है, खीरा तो रोजे खाई थे। ठीक है, चला जाब। कब जाबा? अबहीं नहीं? ए, जब कहा तब चला जाए, नहीं देखा डेट निकलो आइला। अरे नाहीं, अबहीं नहीं जा। ठीक है, चला जाता ही। हाँ, ला पैसो। कितना ले क्या है? जितना आवे इतना ले आया, 50 रुपये के। चला ठीक है। ई बताओ, पकइया के मेहरारू का करे आ रही? वो हियाँ ऐसे ना आ रही ही। तब? वो आपन शौक सिंगार दिखावा आ रही ही। एके मतलब तू उनका शौक सिंगार देखे जात है? तो दिमाग खराब है का? हम उनका शौक सिंगार देखे ना जाइत। हाँ। वो यार ही तोहका दिखावा है कि देखा ये दोपहरिया में कितना शौक सिंगार के हम घूमत टहरत ही। ई बतावा, जब वापस शौक सिंगार हमका देखावे आ रही, तोहरे लगा का करे गई फिर? आय? हमरे लगा? हाँ। हमरे लगा ये भी ना आ रही ही, ये दिखावे कि देख लगावत ही कि हमार आदमी कितना कमात किया, मतलब कमात है, कितना हमका शौक सिंगार करावत है। बात सही कहा था। कहाँ जात हा तू फिर? वह हमहू जाते तोहका शौक सिंगार लावा जाते, का कम थोड़ी रहे क्या केहू से? हाँ, इहे चीज ये तोहका हम समझाइत, केहू से कम ना रहे। केहू से कम ना रहे का सारे, चाहे सार गेहूं बिचाइए घरे, चाहे अनाज बिचाइए सारे, लेकिन शौक सिंगार ना कम होई चाहिए। हाँ, जा लइके आवा जा। अरे तुरंत भाई, हे पाउडर ठंडा डर्मी कूल जाबू भूल। और ओ जित्ते। का बा बे नौटा? यार, बड़ा खिरबिंजी उरबिंजी ले आ, फोड़ा खावा जाए यार। अरे नाही यार। का भुआ? अरे उनके पोकई मेहरारू मंगाए यहाँ है। आजकल बहुत सेवा करता है उनके। कवन सेवा का? मतलब कौनो काम पड़ा था, मगर जाब ना का? कौनो काम ना है, कहा सब काम करता है उनके। आ तू जवन कहवत ही उनके हियाँ, राम आधार हियाँ चाटत रहत है। का चाटत रहित है? बता, बता, जाए, जाए। ज्यादा बकता ही ना करा कर, बता देते ही। सब जानत ही हम। हाँ, ले भौजी, खिरबिंजिया अपन। लाई देहा खिरबिंजिया। नहीं तो का लागत है, भोर का कोहड़ा लाई क्या? ये छोटको तो बहुत अच्छा है, हमार पूरा काम सुनत है। इतना घामे में गए, हमरे बिना खिरबिंजी लाए ना, दूसर केहू जाबे ना करे। एनो सुना भौजी। हाँ। ज्यादा पालिश ना मारा, खिरबिंजी लेके आए, ओकर फोड़ा खावा जे। खाबो करबा? ए ले। पैसा हमार लाग, हम सोचे तू ना खाबा। अच्छा, फोड़ा ठीक है। रुका, चक्कू लेके आवत है, नहीं चला ही खावा जाई। जा लेके आवा। और ओ पकई? का बाटे? बियाह कइले हा, मेहरारू के ध्यान ना देता हा। अरे हम ना ध्यान देते का, गौना वाले देता है का, ऐसे बात करत है? गौना वाले ध्यान नहीं देता है। नेहुटा फालतू जिन बोले, नहीं दो तीन हाथ मारा भाई, सही होइ जाबे। हमका ना सही करा। तो? जित्ते के सही करा, समझे कि नहीं? नहीं तोहरे मेहरारू लेके फुर्र होइ जइहें। काहे? आजकल बहुत परचावत हा उनका, खिरबिंजी लाके खवावत हा देखे ही। खिरबिंजी? हाँ। यार, हमार मेहरारू उनके खिए जात रहत बराबर। तो फिर? अबे हमका रास्ता मिला रहेन, खिरबिंजी लाके खवावत रहेन, कहीं जाती पोकई के मेहरारू खवावे। तू नेहुर झूठो बोलत है यार, झूठ तो ना बोलत है। अबे झूठ ना बोलते, जा देखा खिरबिंजी परी होई घरे में। रुका, अगर खिरबिंजी मिल गई तो इनका हम सही कह देब जित्ते का। ठीक है, देखा नहीं गई। तो पाका ही नहीं है। अरे अब आजकल खिरबिंजी ऐसे ना आवत है। देख के नाहीं लेहा का? मतलब एकर अंदर हिली हम देखी पाका है कि ना पाका है? कह दे तो काट के दे दे, देख ली। खाई? का हमसे पूछा जे, खिरमिंजी तो है। चलो ठीक है, हम खात हैं। तू खाई ला। क्यों ललचात है का गिरिए? हम ललचात ही? हैं? हम ललचात ही? तोहर दिमाग खराब भा है? का होता है हियाँ बतावा? का बा? का करता है तू? ए, खिरबिंजी खाती हम बिया निकालत ही। तू गरम मेकअप का सामान लावे हमका ना, हियाँ का करता है? अरे रे, नहीं बोला ली, कहीं खिरबिंजी ला ही, तनी के खाए ले जा, बस तुरंत निकले वाला ही हम। अच्छा, इनके ले लाए बाटी खिरबिंजी, तू खाए बैठा, घरे में कोनो चीज मंगाई तब ना ला सकते आए? हम अपने पैसे के मंगाए ही। हाँ, तू अपने पैसा के मंगाए, हम जानत ही। ई बताओ, यही बिना गए रहू हमरे घर तू? हाँ, यही बिना गई रही। कॉलर छोड़ पहले, कॉलर छोड़। कॉलर ना, घरे चल बताई तू। खाए दे खिरबिंजिया ना, का दिक्कत ये है? नहीं, तू मंगाया, तू खा तोहरे पैसा का, ठीक है कि ना? अब आज के बाद आऊ जिन हमरे दुआरे तू। अच्छा, ज्यादा ना बोला, ठीक है? कट, खिरबिंजी खाई है ये। चला घरे जल्दी। तू खाए ले, इनका खाए दे कम से कम। हमार जौन खाए के मन कहत मंगाइत ना जाता लो, तो कभी ना दुपहरिया में चला गए खिरबिंजी लावे। हमरे केहू ना आवे, लाई देन का, कुछ होई गया का? हाँ, तोहरे केहू ना आए ना सुन लेता, हमरे हैया वहाँ तबो ना सुनते। चलता घरे के ना तू। ज्यादा ना बोला करा, ठीक है ना? कौनो चीज कब कब जरूरत पड़ गई इनसी का होती, तो मान ला ऐसे लड़ाई झगड़ा कर ले, न देंगे तो। नहीं, हमका जरूरत ना पड़े, ठीक है कि ना? तू ही सुन ले, उहे बहुत धन्य है। चला, और टन ना कर। चल तक बहाई दियम खिरबिंजी उरबिंजी अब। एक फाकी ले जा। माजा मगाए त घाम लागत रहन, खिरबिंजिया बिना ना घाम लागिन के। ना, ना, माजा तो खांचा खियाई दे। का लखत है? ये खिरबिंजी कहाँ पाऊ तू? कल बाजार रहे ना, बजरिए गए रही से लेके आए हैं। जब बाजार से लाए रहो सुबेरे, हमका कहे देहू ना तू खाए बरे? जान के ना आए थे, हम कह देबे, एक दिन पूरा खाए जाबा तू। अच्छा, मतलब तू हमसे झूठो बोले लागी है? का झूठ बोले है? ये खिरबिंजी के लाए, सही से बतावा। हम लाए है, और के लाए? अपने माई क कसम खा। काहे माई क कसम खाई? जित्ते लायन खिरबिंजी ने? हाँ, लायन तो। अरे, तू हमसे ना कह पाऊ तू? तोहसे कहब, तू सुनबे करत है, शान देखावत है, कहबे हम ना जाब लावे। पूरे गांव हमार बदनामी होता है। अपने मेहरारू संभाल ले, जित्ते ले घूमत है खूब। के कहत रहे सा? कहत रहेन कि का तो नाम बताई जाए, ओसी लड़ा तू। हम ना गे रहे, लायन है, समझा? पैसा देहे तो गएन लेके आयन है। गे सथवा हम ना घूमत ही। सथवा ना घूमत ये तो खियावत तो वहाँ, इहे बदनामी होता है। हम तो अपने हाथे से खात ही, ये लायक देहन, चला गएन, हम अपने हाथे काट के खात ही। बोलत है। अच्छा, लायक देहन अपने हाथे खात गए ना? और का? उनका हाथों गोड़ ना सही रहे फिर, चला। काहे के? जित्ते, कहो जित्ते, जित्ते। का बा हो पकई? तो ई बताओ, तोहरे पास इतना समय हो गया, जौन हमार मेहरारू कही उहे करबे तू? ए पकई, कॉलर छोड़ दे, 35 साल का दोस्ती जान ला, दुश्मनी में ना बदला। अरे तो ऐसा दोस्ती भाड़ में जाए, समझे कि नहीं तू? अब है हम ऊपर कर दे। होश में रहा, जित्ते तो बताई देत ही। का भाई करता दू जने आए तू? अरे तो इनका समझाई ले, हमरे मेहरारू ले जा, ले जा, दोपहरिया में खिरबिंजी खवाई है। हम कहा त ये नहीं समझावे चला है, का पे मेहरारुओ समझाए को। नहीं तो खिरमिंजी खिया कोनो समय होत का, दोपहरी न जाई, संझक जाई। अरे तू का करे ले जात है दे यार? कहा थी तो हम जाई, ठीक है, कॉलर छोड़ दे अभी। कॉलर ना छोड़ा, समझा? ए पोकई, होश में रहा ना भाई, गिराए के मारा दुआरे आए, बता देते ही। अब भाई हम तोका लिया जी होटल में खाना खियाओ, चलबू? हम ना जाबे तोहरे साथे। काहे ना जाबू, हैं? चला जल्दी हो दाएं बाएं। काहे का? काहे का? आपन आदत सुधार ले, समझे? हम कहत ही पहिले अपने मेहरारू का आदत तू सुधारा, ठीक है कि ना? तोहरे कब्जा में ना बाटी हुए। तब के कब्जा में है? इनके कब्जा में है, ओका मऊ जानते हैं। ए मोर सुना, झूठा इल्जाम ना लगावा मिस्टर पोकई, ठीक है कि ना? अपने जबान पे लगाम लगावा। हम कहत है, जब हमार मेहरारू कुछ मगाओ, तू हमेशा खाली रहत है, जौन चला जात है। अरे भाई साहब, हम जब का कहत यहाँ, तो काहे ना कहा करी, बतावा हमका। ये कौनो चीज कहत है, सुनत है? हाँ? चाहे हम सुनत हो, चाहे ना, ऐसी तोसी ना मतलब है। तो हमरे मेहरारू काहे सुनत है तू? जा भैया, अब आज से ना जइहैं, तो जइहैं तो इनके हम खुदे तोड़ तार डाउब, दिमाग खराब करे यहाँ है। हाँ। और लोग समझाए दा, आवा ना करिहैं, दुआरे पैसा लेके आवत ही, मगावे इनसे। नहीं, आवे, आवे, लेकिन बिना मेकअप के आवे, मेकअप कइके नहीं आवा करें। काहे का? काहे का, का बा? जब मेकअप कइके आई हैं तो आदमी जाबे करे। अच्छा, उनका मेकअप देख के तू उनके पीछे दौड़ा जात है, उनके हर काम करे। तू कहत कि अबकी चला जात ही, अगर इनका तू ना तोड़बू ना तो हम तोड़ देब, बताए देत ही। अरे चला, तोहरा जैसा तोड़वैया कई गैन, कई गैन। अच्छा, ठीक है। चला तू। हाँ। बहुत समझा, जाके ठंडा पी के दिमाग सही कइ ले, नहीं मारब गिराई ना, लाटा होइ जाबे महुआ खान। तू आपन दिमाग पहिले सही करा, ठीक है कि ना? बात तू सही न कहता, गलत का कहता, बतावा? ले बे, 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 कह के। चला। मैं पाइन के होता खाए भाई।